बैठ के गाल में देखना है। हम लोग लुत लेथन पे आ चुके हैं। मतलब डायरेक्टर साहब, तो का मतलब कि हम लोग सुलेसन लेकर आ चुके हैं। सुलेथन नहीं, लुत लेथन। सुलेसन। सुलेथन नहीं, लुत लेथन, लुत लेथन पे आ चुके हैं। अच्छा, तो का मतलब सुलेसन लेकर दुकान से आ चुके हैं। अरे। लुत लेथन। अरे हीरो जी, इनके कहने का मतलब है कि हम लोग लोकेशन पे आ चुके हैं। ये थोड़ा तूतला बोलते हैं ना। अच्छा। ये जरा बताओ, यही ना लोकेशन में चाप देने की तमाचा। भगवान, क्या जुल्म है। हाँ डॉक्टर साहब। समझ में आ गया, लुत लेथन पे आ चुके हैं ना? ठीक है। समझ में आ गया डायरेक्टर साहब। हाँ। बताओ डायलॉग का हुआ है? पहले डायलॉग तमाचा पहले स्टार्ट हो, पहले मूवी। तुम्हारा डायलॉग है। हाँ। कैमरा में देख ला, ऐठन बोलूंगा तो चालू करना, ठीक? ठीक है। डायलॉग का हुआ? डायलॉग है तुम्हारा, तुम तो बैठ के गाल में देखना है, मतलब झाँकना है। अच्छा डायरेक्टर साहब, तो का मतलब ई सब काम जौन है हम ना बचपने से करता है, एको परसेंट दिक्कत नहीं होए। जैसे आप कहा था बैठ के भैंसी के गाड़ी में झाँका क्या, खत्म, तो हम झाँक ले, दिक्कत ना आया है। बैठ के गाल में धातना है, धातना। वही चीज है डायरेक्टर साहब, मौका आते ही मतलब बैठ के भैंसी के गाड़ी में झाँका क्या ना? बैठ के धातना है, धातना, बैठ के गाल में, गाल में। अच्छा, बैठ के गांड में झाँकना है ना, गांड में। अरे हीरो सही जी। सही बोली ना पाता डायरेक्टर साहब। थमदाओ उसके, थमदाओ। कहने का मतलब है बैठ के गाड़ी में झाँकना है। ये सही समझा ना पावत है, चापम चाप पेले हैं हमरे रापट पे रापट। तूतला है, आपको हम बताए कितने बार। ठीक है। क्या लिखा? बैठ के कार में झाँकना है। हाँ, बैठ के गाल में धातना है। अब समझ में आता है ना? समझ में आ गया? फिर तो वही डायरेक्टर साहब कहे, बैठ के भैंस के गांड में झाँकना, वही तो बोल रहे हो आप। अरे वो समझ में आया तुमको नहीं? हमको समझ में आ गया है। ठीक है। मतलब बैठ के कार में झाँका क्या है ना? हाँ, बैठ के गाल में धातना है, बस वही बोल रहा हूँ तब से। अरे गांड गांड करके पगलवा दे यार। चुप रहा डायरेक्टर साहब, तू जिन बोला। चला बताओ, अरे मुझे बताना पड़ेगा। अच्छा, ठीक है, सीन करवाओ, समझ में आ गया ना सीन? हाँ, हाँ। हाँ, ठीक, सीन करवाओ, सीन करवाओ। चलिए, बोलिए। बराबर। एक्शन करिए। हाँ। Roll, camera, action. Hero थाम, फत वाली जौन लुत लेथन थी, वहाँ तुम्हारी अकेली सीन थी, ठीक है? गाल में बैठ के देखना था, झाँकना था, हाँ। वो कंप्लीट हो गया। ठीक है, ठीक है, ठीक है। यहाँ तुम्हारे और हीरोइन दी का है। ठीक है। तुमको हद करना है, हद, बराबर? लोटा लेके जाओ हदने, तब ये तुमको लोटा दबाना है, बराबर? अच्छा डायरेक्टर साहब, मतलब हम हगे जाब तो ये हमार लोटा लेके, मतलब हमार गटई दबा देंगे का? लेकिन हग कैसे पाऊ हम हग? अच्छा, तिनके गटई दबावे के है, अच्छा। लूतो, लूतो, लूतो। बोल रहा हूँ, जब ये हदने जाएंगे, हदने, बराबर, तब इनका नोता दबाना, नोता दबाना है। अच्छा। हगे जात रही है, तब इनके नोटा दबाए गए ना। हाँ, हाँ, समझ गए, समझ गए। वो वाला हदने ना है, हदने, हदने। जब लोटा लेते हदने जाएंगे ना, तब इनको नोता दबाना है, नोता। हाँ, डायरेक्टर साहब बहुत कहा था, ये हगे जात रही है तो नोटा दबाओ। तुम्हारे समझ में आया? समझ में आया ना? हमारा दिमाग खराब होता है, मतलब हम हगे जात रहे तो हमारा नोटा काहे दबाइए? अरे हदने, तुम तो समझ में नहीं आ रहा है। अरे इतना अच्छा मैं बोलता हूँ यार, तुम समझ में नहीं पाते हो। अच्छा का डायरेक्टर साहब बोलता है, कुछ समझ में नहीं आता है। हगने, हगने बोलता हुआ बार बार। हमारे कहने मतलब जब तुम हदने जाओगे, लोटा लेके हगने, हाँ। तब इनका काम हीरोइन के तुम्हारा नोता दबाना। बराबर? आप समझ में आ गया होगा। हीरोइन जी, मतलब जब हम लेके ऐसे देखे, लेके लोटा हगने जाएंगे, तो वो आके हमारा पीछे से नोटा दबा देंगी, नोटा। वो बात नहीं। अच्छा, सुमन दी, थमदाओ, इनके समझ में नहीं आ रहा है। ये हीरोइन जी, इनके कहने का मतलब है हाँ, हाँ। कि जब ये तुम्हें हग करेंगे, हग, हाँ। तब इनका लोटा दबाना है, लोटा। अच्छा, ये लोटा। हाँ, यही मैं बोलने जा मतलब समझ गए भाई। हाँ, हाँ। जब हम इनका मिले जाबे, तो ये हमारे लोटा दबाओ, लोटा। लोटा दबा दीजिए फटाक से। हाँ, समझ गया। वही बोल रहा हूँ, लोटा लेते जाओ हदने, तो तुम्हारा लोटा दबाएंगे। ठीक है, ठीक है, कैमरा मैन। हाँ, एक्शन बोला, हम तुरंत कह देते हैं। चलो, ठीक, ठीक, ठीक। ठीक है। रोल, कैमरा, एक्शन। कट, कट, कट। कट, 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 एकदम, एक नंबर सीन हुई, बलावल। एक नंबर, एक नंबर। हाँ। डायरेक्टर साहब का दिक्कत ले। हीरोइन यही। हाँ, ठीक है, एक नंबर सीन हुई। अब लुत लेथन, लुत ला, चेंज हो जाएगा। चलिए। तो सीन कंप्लीट हो गए, बराबर? ठीक है, दूसरे लोकेशन पे चलना है ना? हाँ, हाँ, लोकेशन नहीं, नतन मत करो, तुम ठीक बोलो ना, लोकेशन पे चलना। ठीक है डायरेक्टर साहब, चला, चला। चलो, ठीक। लाइट ड्यूटी नहीं चली ना? हाँ, चलो, ले। चलिए। चलो, चलो, चलो भाई, चलो। हीरो जी, दूसरी लोकेशन पे तुम्हारा हीरोइन का सीन शूट हो गया, ठीक है? बराबर? अब ये तीसरा है, तीसरा है, तो घर का लोकेशन है, बराबर? तुम्हारा और हीरोइन के मम्मी जी का सीन है, ठीक? हाँ। और इनका सीन बता देता हूँ, तुमको हीरो जी को गाली देना, बराबर? अच्छा, गाली दे के है? गाली देना है, खूब बढ़िया गाली देना है, बराबर? अच्छे से अच्छा। ठीक है। ठीक। भगवती गाड़ू, हैजा काटू, माटी दीवनू नहीं के, सुअर खानू नहीं के, तू हमरे बिटिया के साथे सीन बनउबे, हैजा काटू। ऐसा नहीं कर बोल रहा हूँ। हाँ। तुम तो गाली देना है, गाली। अच्छा, और बढ़िया गाली दे के है, सुअर खानू नहीं के, हैजा काटू नहीं के, तो हमारे मुड़े का छुपा दे, तो हम मुझको ना तो अरे, डायरेक्टर साहब लोग का इतना गाली दे देते हैं तब। तू दाओ, अच्छी गाली नहीं दे दी है, बराबर? गाली नहीं, गाली देनी है। अच्छा, और बढ़िया गाली। गारी, गारी। सुअर खानू नहीं के, हैजा काटू नहीं के। लुत दाओ, लुत दाओ, लुत दाओ। तुम तो बहुत ज्यादा एक्टिव हो। वो वाली का दाव वाली नहीं, गाली देनी है। कौनो इज्जत हमार रह गया, डायरेक्टर साहब इतना गाली दिवा देता है। हीरो है, हीरो के नाम पे कलंक है हम। तू तो नहीं, मैं बोल रहा हूँ, तो गाली देना है। समझ वो जौन कहा था गारी दे, तू गारी दे दिया है। ओ नहीं, गाली देना है, बराबर? ठीक। गाली देन दी, अच्छी गाली। इसमें सीन में है, उसके बाद वाली सीन में है। हाँ, ठीक है, ठीक है, करावा। चलो ठीक है, रोल कैमरा अच्छा, चलो। लुत दाओ, लुत दाओ। कितना गारी दे दिया। ए ताली, तुमन इनको समझाओ, देखो क्या लिखा है, समझ में नहीं आ रहा। अरे हीरोइन की अम्मी जी, हाँ? इनका कहने का मतलब है कि इनको गाड़ी देना है, गाड़ी। अच्छा, गाड़ी दे। हाँ, अच्छे से अच्छा गाड़ी। अच्छा, तो ठीक है, हम अपने साथे बियाह कर लेम, तो का गाड़ी दे देबे। ठीक, अब समझ में आया थी ना? हाँ, हाँ। ठीक, हाँ, वो वाली गाली नहीं, गाली देना है। अच्छा, हाँ भाई, समझ में आ गया, गाड़ी दे गया है। तुमको गाली देना है, बराबर, ये समझ में आ गया ना? हाँ, हाँ। बराबर? हाँ। ठीक है, इनसे बोल दो ना, अब तुम शादी कर लो मेरे लड़की से, तुमको अच्छी से अच्छी गाली दूंगी, बराबर? हाँ, हाँ। ठीक है, ठीक है, लो, तुम इधर आओ। ठीक है, ठीक है। ठीक, लो, लो, मत लोटवा, लोटवा, लोटवा ले लो। हाँ, हाँ, इतना काम खत्म हो गया। वो हमरे बिटिया के साथ इधर आओ, इधर। शादी करा तो रुक जाओ, रुक जाओ, तू तो बहुत ज्यादा जल्दी जल्दी काम करते हो, जल्दी वाला काम नहीं है। पहले रोल कैमरा एक्शन बोलूंगा ना, तब तुमको गाली देना है। ठीक है, ठीक? वो वाली गाली मत देना, गाली देना है, गाली। ठीक है। Roll camera action. तू ना हमरे बिटिया से बियाह करा, तोका अच्छी से अच्छी गाड़ी देबै। अरे तो हम सासू माँ तैयार आई फटाक से तोहरे बिटिया के साथे शादी करे बिना। हाँ, हमरे बिटिया के साथे करा, तोका बढ़िया से गाड़ी देबै अच्छी। ठीक है। कट, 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 एक नंबर के थी हुई, बराबर? ठीक है, ठीक है, डॉक्टर साहब। हाँ, इसके आगे वाली सीन कल करेंगे, बराबर? ठीक है। ठीक है, हाँ, कल वाली सीन कल बताओ। आप लोग बहुत अच्छा करें, बहुत। ठीक। बहुत अच्छा कहा, धन्यवाद है डायरेक्टर साहब। अरे, कोई दिक्कत नहीं, ठीक है। चलो। खा लो, जाओ, आराम से। कल फिर शूट करेगा डॉक्टर? हाँ, कल शूट करेंगे, ठीक है? ठीक है, चलते हैं। ठीक, ठीक, हाँ, कल। जय, नमस्ते। इतना बताओ। नमस्ते, नमस्ते, जाओ। चलो।